लाओ यहीं से बतुआ ली, बहुत बढ़िया दाव मिला अपने अम्मा लगे। हेलो, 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 हाँ, हाँ, अम्मा। हाँ, हमार बहिनी, अम्मा तहार बोलित है। और बहिनी, कहा हाल चाल? अम्मा, हमार हाल चाल तो जनते है, जैसा है तैसा है, तनिको ठीक ना है कौनो मेर का कौनो वर से। तो अपन बता। हमार ठीक है बहिनी, काहे गए ना रही दवैया वैया करावे, तनी दर दवाई कराए लो बहिनी ना। अभी तहार कुल पूरा उमिरिया समैया बचा है, दवैया वैया कराए लो बहिनी। भत्तरे के अम्मा, दवैया का कराई ली रे, जब वो लगे ना होता, हमरे अंदर कौनो कमी उमी ना है जानी। यह कुल सुन उन के बहिनी टेंशन वाली बात होइ जाल करत, अब हम का बताई तहार, तो अब हमरे तो कुछ समझ में ना आवत है। तब खींच के लइके जाती हूँ ना एकदम दू का अस्पताल में, खींच के लइके जाओ, कह दो चलो तू आपन चेक कराओ, हम आपन चेक कराई, तब पता लाग जाई केकरे में कमी है केकरे में ना। अब उनका माई ऐसे तुम्हार बहिनी रोज ताना मारत ही और तू फोने में हमसे हाल चाल बतावती हो तो हमार जीव नाय लागत। जहाँ दुई रोटी खाए तहाँ हम आधी रोटी अब खाई था। अरे तो अम्मा, तब पैदा हम्मा करे है, तोर हम बिटिया होई, तो तै दुई रोटी में आधी रोटी न खाबे तब का हमार बूढ़ा खाई है? हमरे बूढ़ा रोज दुई रोटी बेसी खाती। जितना तकलीफ है अपने पैदा करल के महतारी को, उतना सासू का थोरो ना। अरे काहे बहिनी ऐस कहत हुए, देखो हमार सासू हमें बुढ़ौती तक मोहाती हैं। अरे तो तोर सास तो का मोहाती ना, हमार सासू हमें नाई ना मोहाती। तो नाई मोहाती बहिनी, तो एक काम करो, जाए के आज कह दियो कि हमें लइके चलो कहूँ चेक कराओ, अपने बेटो के चेक कराओ, हमरो चेक कराओ, जब हमार कमी रही तो हम अपन हार मान लेब, अपन गलती मान लेब, तो हमार बच्चा जौन आगे सोचब तौन करबे तोहरे बारे में और का कही। ठीक है अम्मा, तब रख ना, ऐसे तोसे एक टोक बतवा लेल करी तो मना हल्का तनी होइ जात है। सोची तो कुछ दिन और रुक जाए तब कही। अरे बहिनी, कुछ दिन रुक जाबू, जब तहार घर निकरिया करे लगिहैं तब तो बोलबू, जब घर से तुहे निकाले लगिहैं बाझ कही के। अरे बच्चा, तोहरे में कमी निकरी तो हमरे लोग माफी मांग लेब, उनके लोग में कमी निकरी तो उनके लोग माफी मांगे, जौन हमरे बिटिया का हरदम ताना मारत गासत हम। अरे अम्मा, हमरे में कमी उमी ना है, जाने, हमरे में कौन कमी का बा? कमी उनके बेटा में बा, हमरे लगे उतना है तो हमरे लगे कहाँ सुना? अभी कुल उनके माँ से कही तो इतना है, जहिया बता देते हैं मुँह धुआं हो जाए उनका कि हमरे लगे उतना है। तब बहिनी तू कान कौन दिमाग से चलती हो, कान कौन दिन गोरती हो, तो हम का करी? खुल के कहम का है? कहे ना उनके माँ से खुल के कहो तू। खुल के हम तब कहा जब एकदम से हम कहिए कि अब तू बाझ हो, घर से निकल जाओ, तब हम कहब कि अम्मा हो चल के चेक कराओ कि बाझ है क्या ना है, बस सामने आ जाए। अभी हम हूँ अम्मा सोची त अपने घर द्वार पर ही रह जाती, जब तक बात बनत बा तब तक अम्मा हम ना आई, वो नहीं रहे, वही रहे, और ना हम कोनो कदम उठाए। जय घरिया तक रह मिली है घर, हम अपने ससुरे परी रहा। अच्छा ठीक है बहिनी, तब तू जब अभी परी रहबू तब परी रहो बच्चा। अब तू धरो ना, हम जाई आगे काम देखी, हमार बच्चा कुल वैसे परा है। पिल्ली भरे के दिन हुआ था जनते ही, करते करत साँझ हो जात है। अब जैसन जौन कुछ ऊपर बीती बहिनी तब बाद में लगायो तब बतायो। हाँ हाँ अम्मा ठीक है, अरे हम तो का पल पल का खबर दिया करब, खाली तो मोबाइल या चार्ज रखा कर बस। ठीक है अम्मा, चार्ज रखा करे। अच्छा तो रखी था, मैं जाता हूँ काम कर, हम हो जाए देखी का होता का नहीं। वो घरिया जौन छवावा था जहाँ टीन मधन वही वही लगिया चली आ रहन तोसे बतुआ करती कि जने केहू सुने ना। अच्छा तो अब काटो हमार बच्चा। हाँ हाँ काटी था अम्मा। अच्छा अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते। चलो बाबू तनी भर बतुआ लिया करी था अपने अम्मा से, नैहरे फोन लगाए के तो मना हम एकदम से हल्लुक हो जात है। अब वही कुछ ना है कहा, जब देखब कि हमरे ऊपर भीजत है ढेर तब बोलब। हे मोरा ससुइया जलही, हे मोरा ससुइया जलही, हमार लड़का बच्चा कतान मोरा ससुइया जलही। मरती नहीं मारा कर किनारे। अम्मा, खुशखबरी है, खुशखबरी, आप दादी बने वाली हो, हम मम्मी बने वाली है। अरे वाह हमार पतोहिया, वाह, तो हमार दिल जीत लिहे। बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए हमार पतोहिया, एक कति तो हमार कान तरसत रहा। 5 किलो ले लड्डू माने रहन, 5 किलो लड्डू आज अब संजग मंगाए, बिहान नहा धोए चढ़ाए घरे। हमार छोटकी पतोहिया तो हमें दुनिया में राख दिहे, हमरे मुँहे चंदन लगाए था हमार पतोहिया। अरे अम्मा, कौने चीज का इतना बड़ा खुशखबरी है रे, तो बड़ी खुश दिखात है। अरे हमार छोटका बेटउआ, हमार छोटकी पतोहिया, अरे तोर मेहररुआ, अरे मम्मी बने वाली ही, तो पापा बने वाले है हमार बेटउआ। 5 किलो लड्डुआ संजग लइया, अभी नहीं नहाए धोआ, अगरबत्ती जलाए के भोग लगा, चढ़ाइबा बजाइबा। अरे हमार देवरान, अरे बाप रे बाप, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए हमार देवरान। आ हमार देवरान, हम तुहे खुशी से गले लगाए ली। बाप रे बाप, हमरे घर में छोटके लड़का आवा जाए खिलावे मिली। बहुत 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 हम खुश हई हमार देवरानी, बहुत खुश हई। हमसे पहले तू सुनाए खुशखबरी, हम बहुत खुश हई। आओ गले मिल ली, तुहे बधाई दी था। आओ। ए, अच्छा हट जा पीछे। अरे बाप रे बाप, ये देवरानी हमें काहे पीछे ढकेल दी? अरे हम तो ऐसा हाथ पसार के अकवारी में लेकर गले लगाए के बधाई देबे रहन। अच्छा तू ही बताओ अम्मा, इन्हें नहीं पता है कि एक गर्भवती स्त्री के आगे अगर बाझ आ जाए तो कुछ अपशगुन हो जाता है, हमारा लड़का खराब हो जाए। इन्हें कह दो जब तक हमरे पेट में लड़का हमरे सामने कम पड़ा। हाय, देखा थी अम्मा, ये एक एक बात सुनो, हम तो खुश हो गए रहन और हमें का कहा थी देवरान हमार। अरे देवरान, ऐसा शब्द ना कहो। कौनो गलत ना कहा थी पतुआ, वो जब तक गर्भवती बा तब तक तू ओकरे सामने सही ना पड़ो। बाझ औरत के गर्भवती स्त्री के आगे परछाई नहीं पड़े चाहिए। अपना तो खुशखबरी सुनाए नहीं पाओ थी, अगर वो सुना सुना एक खुशखबरी जो सुने मिला हमें तो वो अनभल हो जाई। ठीक है अम्मा, ना उनके सामने परबे अब। जब दऊ हम हलाक नाय करे हैं तो और का सुनही मिली? अरे छोटका बेटवा, ठगमारा होइके खड़ा हो, कुछ बोलत नाय हो, हैं? अरे इतने खुशी की बात है, जाओ फटाक से गाड़ी की चाबी लियो और 2000 रुपया बुढ़ऊ से मांग लियो अपने बाप से और लड्डू लेके आओ 5 किलो। आ पतोहिया, आता हमरे लगे बैठ। तो कुछ समझ में ना आवत हमरे। ये छोटकी पतोहिया, अबहीं तहार पहिलौठी लड़िका हुए, हैं? अभी तुहें जितना बताए उतने तू जान पैबू, कुछ जानत वानत है नहीं। बड़े सबेरे उठो सूत के, तो शीशा में अपने आप का निहार लिया करो। शीशा के आगे खड़ी होई के शीशा में आपन मुँह देख लिया करो। ई काहे अम्मा? सूत के उठी तो काहे सबेरे शीशा के आगे आपन मुँह निहारी? ओसे का होत है? अरे ओसे इहे होत है कि पहले अपने आप का देख लियो, ओकरे बाद जब केवाड़ी खोल के बाहरे निकरबू तो कान के देखे के मिले, कहूँ हम सामने आ जाए, कहूँ बुढ़ऊ, कहूँ लक्का चक्का काम करता है जेठनिए तोहरे सामने आए परे, कहूँ जेठऊ आए परी है, कहूँ केहू आए परी, कहूँ कुकुर बिलार सामने आए परे, तो कहूँ बिलार उलार सामने पड़ जाए तो अँखिए कुड़जाहा रही। तो यही से पहले अपने आप का शीशा में देख लिया करो कोठरिए में अंदर है। हे हाँ, ई बात है। अच्छा, हमरे तो नैहरे भाभी रही ना अम्मा, वह सबेरे सूत के उठे तो टु कुकुर जियावरा घर तो वही मुँह हरदम देखे, तो हमार भतीजवा जब पैदा भय ना तो ओकर मुँह थुथुनमा सुइला अस जान परे कुकुरे के परा है। हाँ, तो यही नाते हमहू कही था कि बिलार उलार या बागे आए पर पल्ला खोलो, केवाड़ी खोलो तू, हैं? तो बिलरिए पर जाइए, अँखिया कुड़झा उड़झा हो जाए तो का होई? और जब शीशवा में बड़े भिन्ने उठ के अपने आप का निहारे रहबू, तब बाद में केवाड़ी खोले के बाद, पल्ला खोले के बाद चाहे जे भेटा, कोनो दिक्कत ना रही। सही बात है। और एक चीज सुनो, नवा नवा फैशन है आजकल के जमाना में, चाही वाही बड़ा अमल होत है। चाह वाह बहुत घर में ना पियो, नाहीं तो लड़के खलरा वलरा निकलल निकलल पैदा होई। अरे का बोले, पेटवे में ओकर चमड़िया सिकुड़ जाई और कत्था कत्था पैदा होई, कत्था रंग का ऐसा। जौने रंग का चीज खाओ, तौने रंग का लड़के पैदा होत है। अरे हमरे कहे का मतलब है कि जब बड़े सवेरे उठबू और गरम गरम चाय पीबू, तो वही चाहिए घर लड़कवा पैदा होई, वैसे कत्था कत्था और चमड़िया वमड़िया सिकुड़ा रही, जरल जरल पीबू। अरे पिए खाए तो पहले धई दियल करो, जब घूमते तो एकदम ठंडा जाई, माने मीडियम में हो जाई, ना ढेर गरम ना ढेर ठंडा, तब पिए हो कि जौने लड़का खलरा वलरा ना निकले। ठीक है मम्मी, ठंडा ठंडा चाय पियब। अरे भाई, अब 9 महीना तो बचउही परी ना, जैसे जैसे चले के रहा था वैसे चले के चाही। बहुत जनी का करे, खौलौते चाय गरमे गरम पीहैं, जैसे पहले में पिए थी वैसे 9 महीना लड़को रहा था पेट में तो पिए थी, तब जब लड़के पैदा हुआ था तो चमड़िया उमड़िया सिकुड़ा रहा था उन्हन का। और सुन पतोहिया, सवेरे बुरुस मंजन कई के नहाए धोए जब किचन में जाओ, तब काजू वाजू डाल के मुँह में, तब पानी पियो के जने उज्जर उज्जर लड़का हुए। अच्छा मम्मी, पहला आहार काजू ना? हाँ, जब खाबू काजू तो घर में अइहैं राजू। अरे पतोहिया, थामी का हंस, ये मेरा हंसबो ना करे, नुकसान करी। वैसे आपका शायरिये रहा कि हंसी लाग जाए। और सुन हमार छोटकी पतोहिया, तीखा उखा मरचा बरचा वाला चीज ज्यादा ना खायो। अगर मरचा वरचा बहुत तीत तीत खाबू ना, तो लड़कवा पेटवा में से अखिया मून के किचकिचाई। तो जब अखिया मून के लड़कवा किचकिचा न तितका खाए रहती महतरिया कुल चीजिया, तो पेटवा में गिनगिनाए जात अखिया सिकोड़ के। तब जब पैदा हुआ था, तो ऐसे झीन झीन आँख चीन दियस के जैसे नहीं पलिए हुआ था, वैसे अखिया झीन झीन सिकुड़ल सिकुड़ल रही। वो जौन अखिया सिकुड़ल सिकुड़ल झीन झीन रहा था कुची कुची, वो पेटवे में डराए जाला तितैया से सिकोड़ लिया था, गिनगिना के लड़कवे। तब वो हमें पैदा हुआ था। तो मम्मी, तीखवा तो हमें बहुत पसंद है, तीखा चीज जतने तीत रहा है, स्पाइसी, उतने हमें मजा आवत है। अरे तो 9 महीने बात है, कुछ पावे कत्ती बहुत कुछ खोवे के परत है। सबके नसीब में कुल ना हो। देखो है, तोरे जेठानी तरसत ही ठुआ औलाद कत्ती, तो ठु जो कोनो वर्ष सुनाए है दयू, तो काहे ना बचाए लिया, 9 महीने के बात है। ओकरे बाद मरचा खायो, दिना रतिया मरचवे खायो, केउ नहीं रोकी। ठीक है मम्मी, और कुछ सिखावे खाए? अब अगर सिखाए भा तो जाए उठ के हम ना एक कप दूध पी ली। सुनो, सुनो, सुनो पतोहिया, दूधे में काजू पीस के तब पियो, चार काजू रोज। अब देख लियो, पूरे मोहल्ला में उतना गोरहर नाती केहू पैदा नहीं हुए जितना हमरे हुई, चाहे नाती चाहे नतनी मने, लेकिन गोरहर पैदा हुई है कुल। ठीक है मम्मी, अब जाए थे चार काजू पीस के तब पीबे। जाओ। अब सुन पतोहिया, खाए पिए विशेष ध्यान रखे, ना खूने उने कमी हो जाई, तो वहर तोहर लड़के पीर उधिराई, वहर हमरे लोग बोतल बोतल खून ही रख। दाबी दाबी जौने पाओ तौने खा खा पेट भरे रहो, खूने कमी भाई शरीर में ना रहे, जौने से खूनवा ना हेरे पड़े दादा, बड़ा महंग खून ऊन मिलत है अब। अरे मम्मी, खूने उने कमी हमरे ना हुए पाई, हम खूब खा खा टाइट रहा। कि जौने ई शिकायत तनिको ना आवे कि बाद में खून में कमी रहे। हाँ पतोहिया, अगर खूने कमी हो जात है ना, तो ऑपरेशन नहीं करती हाली, कहा कि पहले खून लाओ तब ऑपरेशन करके बच्चा निकाला बाहरे। अम्मा, कोनो प्रकार के टेंशन ना लियो, बहुत चीज खा, खूने कमी नहीं हुए पाई, जब हुए पाई तो कहो। अच्छा जाओ तब कजुया डाल के दूध पी लियो, भुलाओ ना। हाँ हाँ, नहीं भुलाब, हमरे काम है, हमें खाए पिए का, हमें पैदा करे का, काहे भुलाब। जीव गदगद होइ गया, अब और ना हमें कुछ चाहिए। अरे, आइ गयो काम पर से? आओ, आओ, बैठो, बैठो। हमें बैठे भरे के मौका नहीं है। अरे, कबो 2 मिनट हमरो लगे बैठा करो, दुख सुख तू हमार सुनो, हम तहार सुनी। अरे यार, हमें कोनो तकलीफ है का कि हम दुख सुख तुमसे कही? सुनो, तो नाई तुम्हें तकलीफ है तो हमें है। चलो भाई, कोनो डॉक्टर डॉक्टर लगे और हमार चेक कराओ डांगडरी, और अपनो डांगडरी चेकअप कराओ। जाने हो, देखो छोटकी देवरानी के लड़का बच्चा रहि गए, होए वाला है। अम्मा, हम्मे जानत ही हमरे होता नहीं, ना जानत ही कि तू हमरे किनारे ना आवत हो। देखो, अभी कुल समय समय का बात है, जब समय आई तब हम चलब। अभी हमें तनिको टाइम ना है, ना तनिको मौका, अभी हम काम पर से आए, हमें आराम करे दो। तो होते हो ना लेटो। हम थक गया है, थोड़ा इत्मीनान से जहाँ बोलचाभर नाई रही, वहीं सूतब। हो देखो, अरे तू यहाँ सुतते हो दादा, तो हम का करे बोले जाइत? कहत है जहाँ बोलचाभर नाई रही वहाँ सूतब, जहाँ के बोले ना, जहाँ इनके काने में आवाज ना घुसर आए। ये बाबू, हमें लागत है इन्हीं के शरीर में कमी है, तब्बे आपन छिपावत हैं और टार बट्टा करत हैं। ये हमें लेके चेकअप करावे जात नाई है। हाँ, हम अकेले सूती, कमी हवा उन्हीं में है, नाते डरात हैं। हेलो ना, हम काम पर से आइ गए हैं और हई डिग्गी में से फटाक से चुप्पे से मिठाई तुहा कत्ती लेके आए रहन और खिड़की के राही आई था, ले जाओ। हई काजू कतली है जौन तुहा बहुत पसंद है, एका खाल करो। और हई झिल्ली में इमिरती है, इमिरती, एका रबड़ी तुहा पसंद है, रबड़ियो ला है, खा लियो वही से। अरे बाप रे बाप, ये तो बहुत लोकाचार है। ये हमरे देवरनिया का ये मिठाई दिया था, जेठ होई के न तो छुअक नाई चाही। अरे जेठ जी, ये मेरे कब तक होई कि तू हमें चोरी चोरी खवाओ? केउ कहियो जान पाए तब? अरे केउ जानी कैसे? सबका मालूम है कि हम तहार जेठ होई। तहार परछाई तक ना काढ़े का तुहे छुअक के कहा है। सबका विश्वास है। लियो, ले जाओ, अपने रूम में रख लो, कोई जान ना पावे, चुपे चुपे खाल करो, हाँ? लियो, लियो। अब यहाँ एको मिनट ना रुको, झट से चली जाओ, अपने रूम में छिपाई दियो। इतना जितना ख्याल हमार करत है, इतना ख्याल तो जेकरे ब्याह का है, ना करत है। मने हमार पसंद, अबहीं मैं शादी कइली ना जान पावत है, केन्हा का पसंद है। अरे तो हमें तो मालूम है कुल। अब जाई झट से हमहूँ अपने कमरा में घुसर जाई। लाओ बाऊ भाग ली। ऐसन ऐसन चीज देखन आँखी से कि मने जान पड़ा था कि अब हार्ट अटैक होई, गिरब यही सीढ़िया, कपड़ा फूटी, मरी जाब। बताओ, अपन मेहरारू छोड़ के उन्हें रबड़ी पिलावत हो इमिरती से। हऊ दादा का बोला, काजू कतली मिठाई जौन 1000 रुपया किलो के ऊपर से आवत है। चली था अब देवरू से बताइब, काहे ना बताई। अब इतना चीज आँखी देखन तो कहना जरूरी है। हे देवरू, हे, हे। हाँ भौजी, आओ, का भा? का भा देवरू, हम तो तुम्हें जब से देखी थी कि तू बाप बने वाला हो, तब से तहार मुँह लटका रहा था। काहे, काहे उदास उदास हो? इतना खुशखबरी माहौल है, तब वो का बोला, कोनो बात है का? अरे अब तो खुश रहा करो, बाप बने वाला हो। भौजी, वो लड़का हमार नाई हुआ। जब डॉक्टर हमें देखे रहे, वो कहे रहे बाप कबो बनी नहीं सकत, हाँ, तो वो लड़का कैसन? हमें तो ना विश्वास है कि हमारा औलाद हुआ। हमें डॉक्टर पहले बता चुका है कि ये बाप नहीं बन सकत, हाँ। लेकिन तो हे भैया, हम एक ठो बात बताई तुम्हें। का बतावे, कहे सुने के रहेगा भौजी, बताओ, अच्छा सुनी का? हमार तो वैसे दिमाग खराब है कि जब हम बाप बने लायक हइये ना है, और डॉक्टर हमें बताई दिए हैं कि बाप नहीं बन सकता, तो कहाँ से वह प्रेग्नेंट हो गई, उनकी लड़का रही है? एक चीज हम देखे हैं देवरू, हमरे बहुत खलत है तो हम तोहरे लगे चली आन। तुम्हें हेरते है हम सबेरस कि कहाँ तुम मिलो। कवन ऐसन बात हो भौजी, जल्दी बताओ। हम तो साला वैसे टेंशन में है जब से अम्मा बताई खुशखबरी हमें। अरे देवरू, हम अपने आँख से देखे ना सीढ़ी चढ़ कर हमरे मर्दू तोहरे मेहरारू का काजू कतली का एक डब्बा भर के मिठाई और का बोला रेबड़ी, और रेबड़ी के साथ कहा था बोरी बोरी वही से वो खायो इमिरती, तुम्हें पसंद है हम जानी था। बताओ, हम उनके बेह गया है, हमें दहिजरू जिंदगी में ना 1000 रुपया किलो काजू कतली खवाए हुई हो, और कबो हमार पसंद अभी तक वो जानी नहीं पाए कि न का पसंद है, और हुआ होना के पसंद जान के बैठा है, अभी वो कई दिन ना आए भाई। बाप रे बाप, ये तो भौजी बहुत ऐसन बात तू देखियो सुनियो। अरे भैया, हम तो दादा ओकरे बाद कहा था कि ले जा, ले जा, छिपाए दियो अपने कमरा में, रोज उठ के खायो। अब बताओ, जौन मेर सब अपने मेहरारू के साथ ऐसा कहत सुनत है, तो उनमें हो, मने भाई, वो का बोले जात के जेठे का छुअक नहीं चाही, तो उन हथवा से अपने हथवा में लिही, अब उन्हों दहिजरू धाक पाट छोड़े हैं, उन्हों नहीं छुअक चाही, तो वो चबत के गए पकड़ाए। और मने हमरे किनारे नहीं लगता हम उनका मेहरारू होई। हम तो बाझी हमारा हल्ला है कि बाझ होई गई, इनका लड़कवे नहीं हुआ था, जब वो हमरे लगे नहीं रहा था, तो हमरे लड़के कहाँ सोई हैं? वही दिन अम्मा खुशखबरी सुनाए रही, देखे रहो, तार मेहरारू हमें का झटक के पीछे कइ दिए रही। कब भौजी, हमरे होश ना आई है? अरे होश करो, जब अम्मा खुशखबरिया सुनावत रही, पेड़वा तरा खटियो बैठी रही, अपनो रहे हो, तार मेहररुआ रही, हम रहन। तो जब हम कहे ना, "आओ, आओ देवरान, तुहाँ गले लगाई ली," तो पीछे ढकेल के झटक दी हमें, कहीं बाझ मेहरारू हमरे सामने ना पड़े, ना हमार लड़का खराब हो जाई। ओ हाँ, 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 याद आए। तब से भैया हम तोहरे मेहरारू के सामने दादा परित नाई। काम धाम करतो है तो जो ऐसे समनवा पर जाती तो हट जाई था हालिस। आ साला, जब वह लड़का के हम बाप होबे नहीं करी तो हमार तो और दिमाग खराब है। हम तो चाहे था हमरे सामने में ना पड़ा। अच्छा सुनो हे भौजी, सुनो ई, थोड़ा सा और तहकीकात करो ना। अभी खाली मिठाई उठाई पकड़ाओ देखे हो, थोड़ा सा और दिमाग लगाओ कि ये जाना कुछ हमें डाउट होता है। अरे तो तू निश्चिंत रहो देवरू ना, तू निश्चिंत रहो। और हमरो तोहरो मिलना ठीक ना है तरीके से, नहीं देवरनिया हम्मे तुम्हें उड़ाई दी। हमहू चली था अपन काम धाम देखी था, और निगहिया हमार चारों ओर रही, ऐसे तू निश्चिंत रहो। ठीक है भौजी, ठीक है, निश्चिंत है हम, निगाह दौड़ाए रहो चारों ओर तू, बस। हाँ, हाँ, तो हम चली था ना, चली था बाबू, नहीं तो कोनो वस्ती जो देख लिए तार दुल्हन, तो कहूँ अम्मा किर्राए के लाए का कोनो कोने अतरे दादा झकाए नहीं है, तहाँ उड़ा उठा जाई। नहीं, नहीं, सही कहू, सही कहू भौजी, सही कहू। ये घर में कुछ भी हो सकत है। हमहू चली घुसुक ली और तुहू घुसुक जाओ। बड़ी मिर्ती हो रही थी। ई कहाँ से आवाज आवत है तनिक तनिक? अरे, ये फिर फुसुर फुसुर सुनान। ला उठ के जाई देखी तो, कहाँ से आवत है अवजिया? कौनी ओर से आवत है फुसुर फुसुर? ओह, तो यह बात है। अच्छा, रहो रहो, आइत है। बस हम्मे ना केहू देख पाओ। माने उड़त चिरई डखना हम गिन ली। हमसे होशियार बने कोशिश करत है, आइत है, आइत रहो। अब तो एक एक दिन तारे गिन गिन बीतत है। कब जल्दी से किलकारी गूंजे, खेलाई, आपन लड़का देखी। अच्छा, कुल तो कुल है, कुल बात छोड़ो। ई कब तक ऐसे चोरी चुप्पे मिला जाई हमरे सब वही घर ही? अरे, तू चिंता काहे करत ही? अपना घर है, अपना बच्चा आने वाला है, टेंशन कैसन? हम तो सोचित अपने लोग का औलाद आ जाए धरती पे जल्दी से, ओकरे बाद तू अपने बाँझ पत्नी का तलाक दियो और हम जिंदगी भर के लिए अपने मर्दे के माथे पर नामर्द का ठप्पा लगाए दी। और रही बात हमरे सासू माँ का, तो सासू माँ का तो जनते हो, तोहार महतारी हुआ, उन्हें खाली नाती पोता चाही, चाहे बड़की से चाहे छोटकी से, तो ऊ शौक तो उनका पूरा होइन जाई। बाप रे बाप, आधी रात के 2 बजे चुप्पे चुप्पे मिलौवल होत है, तब तो ये हमरे लगे सुत्ता बैठता नहीं। हमें लागत है रोज हमरे नींद के गोली मिलाए जात है खानम, तब हम गहरी नींद में सोए जाल करी तो इनके लोग अपन खुलेआम रंगरलिया मनावत हैं। आज हमार मूड़ पिरात रहा, पेट पिरात रहा, खाना खाएन नहीं, तब आज हम जागत रहन। अब खाना खाए ली तो टर्रा के सूतित, अब खुलेआम मौज से मिलत हैं इनके लोग। हमरे खाना में नींद के गोली मिलावे वाली और केउ नहीं है, हमार देवरानी, अब हम समझ गए। तब तो जैसे खाए का बिस्तरा धरी थे तैसे नींद आ जात है, कुछ जान नहीं पाए, सीधे भी नहीं होत है। अब मजा आई, बनाए लिहे है वीडियो, घबराओ ना तोहरे लोग। अब जहिया मौका परी तहिया देखाई, सच के लिए इतना काफी है। अब यहाँ रुकब हमार ठीक ना है ना, इन्हन दोनों निगाह परी 2 बजे राती दादा, अब हम्मे चाँप के मार डरिहैं कुल, और लिहे मोबाइलिया चोरी। काम भरे के रिकॉर्डिंग कइ लिहन, होई गा काम हमार। अब ई हमार सबूत हुआ, अब ई हमार मोबाइल हमरे ब्लाउजी में रही। जब ऊ दिन आई तो सच्चाई सबके सामने लाई। डार्लिंग, थोड़ा और करीब आ जाओ। अरे आइ गएन करीब, हलो। हम सोची थे तोहार पैरवा न दर्द करे लगा, वही लेटाए हो हमें। नाही, तू लेटो, हमार पैर दर्द करे, ऐसन होए ना सकत। अरे यार, एक चीज तो हमें याद आइ गा। आज हम नींद के गोली जब खाना मिला दिहे रहन, तो जेठानी खाई नाई, ढक्का धई दी किचन में। कहत ही, "अभी हमार सर दर्द होत है, पेट दर्द होत है हल्का हल्का, और मन मचलात है, अभी हम खाब नाई।" और ढक के चली गई, का पता लेट गए हुआ है, और रात बिरात आँख खुले हो, पकड़ लिहैं यार। ऐसन कौनो बात ना है, पकड़ लिहैं। हम उनके लगे सुत्ते ना है, ऑफिस के काम के बहाना दूसरे कमरा में रही था, तो कौनो सवाले ना है कि एक्का सक्का के पकड़ा। अरे नहीं, जैसे मान लिया ऑफिस वाले रूम में चली गई, कहूँ जंगला वंगला कहीं झाँके ना रहो तो? हाँ यार, ये बात तो सही है। और तू भइवा क हमरे दिहे रही नींदिया गोलिया कि नाहीं खानो? वन्हे तो दिहन, चाँप बहाए दिहन, मूड़ पेट नहीं पिरात रहा खाली। अरे तो उठो, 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 उठो ना, उठो, उठो, जाओ तू, अब तू अपने रूम में, हम अपने। हाय रे बाप, बाहर के लाइटियो जलत, अब हम कैसे जाई? लाओ अच्छा पिछवारे कहीं चली जाई। चली बाबू, हम अपने रूम में जाई, सोए जाई ना, जा पकड़। अम्मा, अम्मा, खुशखबरी, खुशखबरी, डॉक्टर डेट बता दीन है, एक हफ्ता बाद खिलायो। अरे, तब तो चलो बहुत अच्छी बात है। ओहो, अम्मा, कितनी बार हम जेठानी से कहे हैं कि हमरे सामने ना पड़ा करें, देखल जा फिर पड़ गई आज। अबहीं भय नाई लड़का, सोची तो लड़का बच्चा हो जाए तब ये सामने पड़ा। अरे तनी तमीज से दिमाग से काम लियो तू, जब तक नान्हे बोने होए ना जा तब तक काहे ओकरे समनवा पड़त हिउ? जब ओकरे मन में भेव बैठ गया है कि बाझ औरत ना आगे पड़े, कहीं काहे पड़त हिउ? अम्मा, बाझ हम नाई है, बाझ तो वही जिंदगी भर रहती, समझियो? अरे बाप रे बाप, कहूँ से कुछ जान तो नाई गई है, जौनी मेर बोलत ही। ई का कहती रे बड़का बेटउआ, ये कौन मेर बोलती भाई? अबे अम्मा, उहे वाली हाल है, खिसियान बिलार खंभा नोचे, जब अब और कुछ अपने बस में ना है तो खंभवे नोची हमारे गुस्सा। तू तो चुप्पे रहो, तोहरे चलती हम बाझ भाई। अबे अम्मा सुनो हकीकत हमसे, ई जौन बाझ का काला ठप्पा हमरे मथवा में लगाए हो ना, ई बाझ का काला ठप्पा वही तोहरे पतोहिए जिंदगी भर लाग रहत। हाँ, काहे से हम हई नामर्द। अरे बाप रे बाप, ई कुल तोहरे लोग का बक्कत हो कहत हो। अबहीं अम्मा नाई तोहरे समझ में आए ना। जब देवरू नामर्द हैं, तो जिंदगी भर बाझ होए रहती। हम नाई, हमार मर्द नाई नामर्द हैं। वही गहे कुल उल्टा। हले लियो, हमरे हाथ में मोबाइल है, हकीकत देख लियो। बतावे कुछ जरूरते नहीं पड़ी। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, हाय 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 हाय, अरे बाप रे बाप, अरे ई कैसे एकर हिम्मत भय? अरे हो देखो गोड़ो लेटी भय, अरे बाप रे बाप, ओहो, अरे दादा रे, अरे बतकही देखो कौन कौन मेर का हुआ, अरे बाप, अब विश्वास भय रे पतोहिया, अरे दादा रे, ई कुल गुड़ खिलाया जात रहा घर ही में, अरे बाप। अब रहाई दियो, अब ऐसे ढेर देखबो ना करो अम्मा। अरे करे बड़कना, ई कुल का हम देखित सुनित रे? अरे उ तोर मने बताओ ले हाल, मने तोका वका छुअक चाही? तै जेठ हुआ सो तै वका अपने गोड़े सुताए। और तू हो कुलतारन, आज से तू तो नजर के सामने से गिर गयू। जब हमार लड़का कहत है हम बाप कब्बो नाहीं बन सकी था, हम नामर्द हई, तो तोरे लड़का कहाँ से आए रे? जाओ अम्मा, अब सबूत दिखा दियन तब वो पूछताछ करत हो। अम्मा हो, हमें डॉक्टर बताए हैं बहुत पहले कि हम कब्बो नाहीं बाप बन सकी था। तो जब हम बाप नाहीं बन सकी थे तो माई कहाँ से बनी गई? और कहो भैया, तुहाँ राम के निहायत हम बड़ा भाई समझे रहन, लक्ष्मण बन के हम सदा तोहरे पीछे रहत रहन, और तू हमार गटई काटे क तैयार होइ गयो, सीधे गटई काट दियो, हाँ? इतने नाई अम्मा, वही दिन का तो हम बिडौवे नाई बनाए पाएन। 1000 रुपए से ऊपर काजू कतली के डब्बा पकड़ावत रहे, जौन हमरे देवरान है वन्ना, ये हमरे मर्दू, जौन हमरे पिछवा ठाड़ हम झाड़ू, ये तोहरे बड़के पुतऊ, और लाहे मिर्ती, का कहता लो रबड़ी से खाओ। हाँ, कहा था पिछवारे कहीं घर मा खुसर गया ना, हाली से भाग जाओ, नहीं तो देख ली चुप्पे चुप्पे रोज उठ के भी नहीं खायो। हम कहा, "नहीं जरूर आती, हमें तो नहीं कबो खवायो।" अरे अम्मा, अब आज और सच्चाई सुने, हमें कबो अंगुरी छुए नहीं है ना, हमरे लगे सूता है, कहा हमें ऑफिस का काम है, रात भर करे खा, अलगे कोठरी में सूतत रहे। नहीं, आज वह नहीं ढेड़की फुलौती, हम माई बनित। और हमें बाझ समझू, बाझ करार कराई, वो हमें मर्द के सिखाए रही, मेहरारू लगे जाबे न करो। असली बाझिन तो वह रहती, कहाँ से वो पैदा करती है अकेला जब मरना मर्द रहा। बताओ ले, हम लक्ष्मी जैसन अपने पतोह का बाझ करार कई कई का तो हम अब घर से निकरबे रहन। कहो, तू हमरे बड़की पतोह के हक मार के बैठी हुआ है? हम केहू हक नाई मारन है, जब सच्चाई सुनती हो तो हमसे सुनो सच्चाई। हम उन्हें बहुत पहले से प्यार करत रहन, लेकिन हमार शादी उनसे जब ना भय, आप दूसरे जगह उनका तय कइ दिहू, तो हम सोचेन अब हम कौने बहाना घर में आई, तो हम उनके छोटे भाई से शादी कइके घर में आए ना। तब हमें दोनों जने का मिले मौका मिला, हमरे लोग बराबर मिले लागन। वो हमें बहुत पहले से चाहत रहे हम उन्हें, लेकिन हमरे लोग जान गवा कि अब शादी कहूँ और तय होता तो मिल पावा नहीं जाई, तो हम बढ़िया जुगाड़ लगाए के आए गए घर में आराम से। कहो बड़े जने, हमें तोसे उम्मीद नाई रहा। मनई का होइ जात है, का नाई होइ जात है, फिर घर मा मान लेव बियाह का अइबे करी, तू अपने से खुश रहते हो, अपने से खुश रहता, तो तोहरे लोग मारे घर बर्बाद कर दियो। आज के तारीख से यही लगारे, यही लगारे ओका ढड़कहिया का लइका हमरे घर से निकल जाओ। हमरे हिस्सा हैसियत जमीन जायदाद से बेदखल करी था तोहरे दू जने। हम यह मेरे के पेटवा पतोह है काम ना आने गला काट के हो, अपन नाव लूटो। अम्मा माफ कर दो। माफी का मांगत हो? चलो, वन, टू, थ्री, फोर, फुर। अरे तुहैं तो हम बहुत नीक जानत रहन। हमार लक्ष्मी पतोहिया हमें माफ कर दे। अब अम्मा आपका आँख खुल गया ना, हम कबो बाझ नाई रहन, अभी जान लो। अम्मा हमरो आँख खुल गए। जे अपने पति का नाई भे ते हमार का होई? जब वो अपने पति का धोखा दे के फिर हमरे साथे रास रचाए सकत ही, तो वे आगे चल के कुछ भी कर सकत ही। हम उन्हें रूम वूम लेके कहूँ ना उनके साथे रहा। हमें अपने पत्नी के साथ रहना है अम्मा, लेकिन हम उन्हें ना रखब। हम अकेल रह लेब, हमार हिस्सा हैसियत जमीन जायदाद वो बड़की भाभी के लड़के वहीं होनी दे दिया। तार कौन इलाज है? बताई दी तोहार करतूतिया तोहरे माई दादा का लिया ले जा, तू अपने लगे राख। हमरे घर के लायक तू ना हो। अरे पहले उन्हें धोखेबाज के मूछ मोड़ब हम। अरे चलो, बढ़िया आयु। आओ, मोड़ी के मुछिया देखाओ, हमार मर्द तू मारी चौपट करियो है। अम्मा हो, अब हमार मर्द लागत है सुधर गए 1 मिनट में। अब आज के नौवें महीना ना पैदा करके गोदी में दिया खिलाओ तो हमार नाव बदल दियो। अम्मा हो, इनसे कह दो ये हमरे नजर के सामने सट जाए। जैसे ये शादी शुदा हुए के बाद बड़े भाई का पटाई फिन से, मान लिया पहले से अफेयर रहा, पहले से प्यार मोहब्बत करते रहे दोनों जने, नाई ब्याह होए पाए, चलो यह मेरे जुगाड़ लगा के मिले, तो ये जब सदिया के बाद नाई सुधर के उनसे फिर डोरा डारी, तो ये जान लियो कबो नाई सुधरी हैं। इनके ऐसा औरतन का ना मिनटों में आशिक मिली हैं। कह दो हमरे नजर के सामने बेदखल हो जाए। ई तो बात सही है, जब ये ब्याह होए के आई तो इनके ऊपर हम नजर नाई रखत रहन कि चलो अच्छा, जौन पहले रहा रहा, अब तो दूरी बनाई ली। लेकिन ये हमरे करीब आई, ओकरे बाद ऐसा ऐसा कहानी रची और हम इन्हीं के कहानी के झांसा मार के हम अपने पत्नी के लगे ना जात रहन। आज तक हमार पत्नी माँ नहीं बन पाए। और छोटका भाईवा हमार हमें माफ कर दे, नामर्द के दवा गोली तोका खवावत रही कि ते नामर्द हो जा धीरे धीरे। अरे बाप। अम्मा, तै घबराए ना, हम अपने छोटके भाई का इलाज फिर से करवाए, धीरे धीरे सही हो जाइए। अभी ज्यादा दिन नहीं भा है, अभी साले भर से न दवाई खवावे लाग रही बा। तब तो बेचारू 1 साल हुआ था चक्कर आई ना तो डॉक्टर कहिन कि ये नामर्द हैं। देवरू तू टेंशन ना लियो, तहार दवाई हुई और जैसे तहार दवाई वाई हुई जाए, ठिकाए जाबो, काम लायक हो जाबो, तैसे तहार ब्याह करवाए हम कसम खाई था। बाप रे बाप। अरे हे, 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 हर जाइनिया। निकल जा, निकल जा, हमरे घर से निकल जा ना। अब्बे तोरे बाप महतारी लगे, सबके लगे फोन लगाई, थब्बा कुल घसीट के तोका लइके जाइए यहाँ से। हम काहे जाई अपने बाप महतारी लगे? हम बाप महतारी लगे जाए लायक ना है ना जाब। कैसे जाबे? जब हम उनके लोग से ऊपर होइके और लव मैरिज शादी के तोहरे छोटके लड़के पे यहाँ आ गया रहन। हमें तो अपन पुरान प्यार पावे के रहा बड़े जने से, तब हम तोहरे घर में कदम रखे रहन। जाई थे से पहले दो तीन जने हमरे और रहे अभी कुंवारा हैं, उन्हीं में से केहू फोई लिया। वाह रे जमाना वाह। जाए दो अम्मा, मरे दो, घर साफ भय आज। हाँ दादा।